पहले मैं उड़ाता था प्लेन, अब उड़ाता हूँ आदमी, नाम है मेरा पायलट बाबा। अरे बाबा! जौन काम करवाए बाटे, काम करवावा, नहीं मार के तो चिन्ना फाड़ देब, बाबा बाबा कर दे, फट। बाबा देखा, ज्यादा चिल्लाया ना, और हम संतोष पागल ना होई, बता देत ही तोका। अगर तुका लड़ाई न करे के रहा करे ना रे, तो फोन ना करा कर हमें लगे तय। तेरी ऐसी की तैसी महा। जब देखा फोन करत है तो कचर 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 लड़ाई करत रहत है। ठीक है, हमसे बात ना कर रे। अगर आज के बाद हमें लगे फोन करे ना, तो समझ ले हमार खूने पीबी रे तैं, बता देत ही तेका। फोन करे ना, ना करे, रख। कोई जरूरत नहीं ना। आप कहा थे यार, ओका इतना हम उल्टा सीधा बोल देहे, फोनवा करे कि नाही यार, हम तो ये सोच के खूब घबरात है यार। यार, एक तो उन्हें गलती रहत यार, जब फोन करिए तो लड़ाई करत रहती तो का करी? हमका लागत है कौनो तांत्रिक ओझा पूछे के पड़े हमका। हाँ, वो आश्रमवा में पायलट बाबा बैठा थे, चलत ही उनसे पूछब हम, बहुत ज्ञानी है ना वो। आज उनसे हम सारा ज्ञान ले ली थे, आज उन्हीं से पूछब हम चल के। नहीं देवी, हमारा ध्यान भंग नहीं कर सकते, तू हमका अपने बस में नहीं कर सकते। मेरा नाम है पायलट बाबा। पहले मैं जहाज उड़ाता था, अब उड़ाता हूँ आदमी। महाराज, तो अर्जी लेके आवा है। भेज बच्चा भेज, अंदर भेज, कुछ बोहनी हुए 100-50 के। अरे यार, कितना बड़ा बाबा हुई गया यार, इतनी देरी से अर्जी लगाए ही। अरे भैया जा, आदेश मिल गया है। का बा हो? अरे जाओ, अपन जौन कुछ दिखाओ सुनाओ, कोई दिखाए सुनाए लिखाए। खाली हो गई? और का? अरे यार, चला कम से कम 2 घंटा बाद अर्जी तो लाग हमारे। अरे भाई, अब महाराज हैं, उनके हम चेला है ये ही। हाँ? अरे खोला तही भा तोरा जिन। अच्छा, ऐसे खुलेगा? आहो। का दरवाजा लागा है। जय हो बाबा टॉयलेट। हाँ। कहाँ है वो? बाबा यार, कुछ बोलते नहीं है यार। जय हो बाबा टॉयलेट। अरे बच्चा, क्या है टॉयलेट बाथरूम? पहले उड़ाता था प्लेन, अब उड़ाता हूँ आदमी। नाम है पायलट बाबा। हाँ? टॉयलेट बाबा, पायलट बाबा? हमको सब बता रहे हैं टॉयलेट बाबा रहत हियाँ, और तू कहा था पायलट बाबा, और ये आदमी कैसे उड़ा लेते है तू? ढेर नखरा मत करो, जो अर्जी करनी है अर्जी करो हमसे। ये बतावा, हमार गर्लफ्रेंड हमें लगे फोन करी है कि नहीं? तो हम ही जाने चाहत है कि हम ऐसा काव करी कि उ पगलिया हमरे ऊपर मर मिटे, दोबारा फोन करे हमें लगे। जानता है बच्चा? बोला। एक उपाय है। हाँ। ओकर नंबर हमका दिया तो देखा। हाँ? नंबरवा तू ले लेबा तो बतिया कैसे करे? तोसे कि हमसे? अरे हमसे करे ना, हमसे करे तो ओका हम समझाउब बुझाउब मनाउब, अपने बस में करब तबे तोरे लगे भेजब। हमका धीरे धीरे यकीन होत है कि तू पायलट बाबा नहीं, तू टॉयलेटे बाबा है और तोहार जगह वही है। तू बच्चा बे नादान बाट्या, पहले हमका इस्तेमाल करा फिर विश्वास करा हम पे। तू यूं नंबर दिया, हम यूं तोहरे लगे भेजी, पहले हम मनाई फिर तोहरे लगे भेजी। तो देखा चमत्कार, वह माल तोसे बात करे कि ना करे। नहीं नहीं, तू बहुत गरू हा, हमका पता है, यही लिए तो हम आवा ही यहाँ। यूं ही नहीं पड़ा मेरा नाम पायलट बाबा, पहले उड़ाता था प्लेन, अब उड़ाता हूँ आदमी। हट। अरे बाबा, इतनी बड़ी शक्ति है यहाँ। अच्छा, ये बतावा, ये आदमी हरे के उड़ावे खातिर कैसे का करत है? अरे, हमरे पास जौन जौन शक्ति है, जौन जौन मंत्र बाटे ना, मार दी ना। हाँ। यूं हेराई जाए सब यूं, ये तो हम इस्तेमाल नहीं करित। तू ही बतावा। हाँ। एमा विज्ञान कहाँ गवा? अरे, विज्ञान नहीं रहन तब। अच्छा, ये सब छोड़ा बाबा, नहीं देखा हमारा कुछ होई जात हुए तो फिर मदद कर दे, नहीं तो हम चली आपन मनौना जोखौना खुदे कर ले। आवा, तू आवा बाटे, तोहार कष्ट हरब हो, आगे आवा। देखा, कष्ट हरे के चक्कर में मेहरारू न हर ला भाई। नंबर दिया तू हमका तो देखा। हम तोहरे ऊपर देखा था, कुकरो मूत के चला जाता है, तो यहाँ मनई का है? अरे घबरा ना, वैसे दरबारी करे वाले हैं। अच्छा। ऐसा पवित्र करता है हो। तबे तो हाँ नाम टॉयलेट बाबा पड़ा है। ना, हाँ। खबरदार, टॉयलेट नहीं, पायलट बाबा। पहले मैं उड़ाता था प्लेन, अब उड़ाता हूँ आदमी, नाम है मेरा पायलट बाबा। अरे बाबा! जौन काम करवाए बाटे, काम करवावा, नहीं मार के तो चिन्ना फाड़ देब, बाबा बाबा कर दे, फट। बाबा देखा, ज्यादा चिल्लाया ना, और हम संतोष पागल ना होई, बता देत ही तोका। देखा, ढेर पगले वाली बात ना करा हमसे। हाँ। हम देख लेत ही कि तोहार जौन गर्लफ्रेंड या जौन तोहार माल या हो, तोसे बात करे कि ना बात करे। हाँ, देखा। देखा, हम देखत है आराम से। देखा। अरे वो तोहरे याद में बहुत, समझ ला, रोवत है, तड़पत है वो। ए बाबा, बहुत अच्छी बात बतावत है। आगे का बा बाबा? परेशान ना हो, लड़की हमसे मिलावा, पहले ओका हम समझाई। तू पहले हमार हाथ देखा तो बतावा ले। बाबा, हमका ये इतना बता दे, फोनवा करे कि नहीं? लाओ, पहले अपन हाथ द्या, फिर हम देखी, फिर बताई। अच्छा, ठीक है, रुका। अरे मारे के नहीं कहिन, हाथ देखावे के कहिन यार। तो इस तरह कहा ना, तू तो हाथ दिया कहा था। का हाथ देखी? गलती हो गई, क्षमा कर दे। करे उ तोहरे लगे फोन। कब? लेकिन अबे उ चार पांच लड़के से बात करती है। अरे तैयार है। 7वें महीना में फोन करे उ। 7वें महीना में फोन करे, रोवा ना। 1,00,051 दक्षिणा चढ़ाओ यही टाइम चुप्पे से। बाबा, हमें लगे तो कैश पैसा नहीं है। कैश नहीं है? नहीं। मुँह लेके आवा है देखावे। कैश नहीं है तो ऑनलाइन पेमेंट करो। स्कैनरवा कहाँ बाटे है? अरे स्कैनर को छोड़ो यार। हाँ। नंबर देत ही, ऊपर पैसा पे करा। हाँ, हाँ, बताओ, नंबर बताओ। 4014। हाँ। 1714। ओ। या देखा, पहुँच गए कि नहीं? जीएसटी लगाए के 152 करेगा। अबे 1 रुपया महाराज अगली बार ले ले। हाँ। चला उधार है। अरे, फोन आवत है। देख, गंभीर मामला है, फोन उठाओ। हेलो, हाँ बाबू। नाही बाबू, बहुत मयात रही तोका, हाँ। देखा, फोन आ गया ना बाबू के। चुप। हाँ बाबू, बहुत मयात रही तोका, हाँ, भले फोन कर दूँ, हाँ। हाँ, बहुत। 5 मिनट रुका, एक ठे काम है, निपटाए के हम 5 मिनट करते, तुरंत, तुरंत, तुरंत। हाँ बाबा, टॉयलेट का कह रहा है? का हो टॉयलेट बाबा? ना। हाँ? पहले उड़ाता था प्लेन, अब उड़ाता हूँ आदमी, नाम है पायलट बाबा। का कह रहा है कि 7 महीना बाद फोन आए? आए? 7 महीना बाद फोन आए? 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 7 महीना आए? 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 बतावा, आए? बतावा, आए? तू रह गया टॉयलेट बाबा, का? टॉयलेट बाबा, तोरे ऊपर कुकुर मूत के चला जात है, ठीक है? एक ठे चींटी उड़त नहीं, आदमी उड़ावत है। अगर आज के बाद केहू बेवकूफ बनाया ना, तो तोहार थोबड़ा बेकार कर दे, बता देत ही। पहले उड़ाता था प्लेन, अब उड़ाता हूँ आदमी, नाम है पायलट बाबा।